ई नजर को तेरा इंतजार आज भी है। ई सार का जने कौन हमरे जमीने में ईटा गिरवाए देहे बा। हमरे जमीनिया मिली रही का ईटा गिरवावे से? चली पता करी, देखी कौन गिरवाए बा। का सचिन भाई, कस बड़ा परेशान है यार? परेशान रही त का करी, का करी? देखत है, देखत है हमरे जमीन कान के ईटा गिरवाए दिस। सही हो, गिरवाए दिस। हाँ, पता करा के ईटवा गिरवाए बा। तो पता करते हैं ना यार, हम तो परेशान होइ गए रही। अरे यार, का पता करवाई, बीएलडीसी गिरवाए बा, कलिया ओकरे ईटा है, घर बनत बा ओकरे। घर बनत बा? हाँ। हमरे जमीनिया मिली रही ओकर। अरे यार, का बताई यार, हम कहन हिया ना गिरावे, सचिन भाई की जमीन है, लेकिन मानित ना है। चल पता कर कहाँ बा। चल, चल। चल पता कर। चल, बहुत होई गए। हमरा जमीन मिली रही ईटा गिरवावे। चल यार, तोरे मिल के मारी जाए। चल। मिल के मारी जाए यार। यार, गलत करत है ना, दूसरे के अपने जमीन काहे ना गिरवा पावत? उहे तो हमहू ना जान पावत है, उहे ना हम जान पावत है। काहे हमरा जमीन मिली रही गिरावे ताई? अरे यार, वो अपने मोरंग गिरवा लेबे ना। अरे अपने मोरंग गिरवा ले तो हमरा जमीन मिली रही है। मोहन भाई, तू तो जानते है, तो कुछ जमीन में रख दी तो सोचत हमरे होई गए। हाँ, हाँ, आज के जमाना में पूछा ना, जे जहाँ मुद्दे कह दे, वो हमार है। उहे तो बतिया बा। हाँ। आ चला उनसे कह दी, आपन हटाए लिए। हाँ, चला, सही बात है। हाँ, ना हटाए तो ठीक ना है बा। हाँ, ना हटाए, सारे का आज मारी जाए। आज मारी जाए। यार, वो देखा, बीएलडीसी बैठा बा। हाँ? वो बीएलडीसी बैठा बा? हाँ यार। चल तो, चल तो। अहो बीएलडीसी, तोहरे इतनी बड़ी औकात कि तू हमरे जमीन में ईटा गिरवाया। हटावा, नहीं लागे, हटावा तुरंत। अरे भैया, 2 दिन बाद हटवाए लेब, मनई टरी ना लागइन भैया, घर कमवा चालू भय बा, हटवाए लेब भैया। अरे हटवाओ, यही लागे हटाओ, कुछ जाने इतना है। अरे भैया, यही लागे कैसे हटाए देब, मनई हमरे बस के बाय ना, मनई अइहैं तबे होए भैया। ओका हम कुछ ना है, यही लागे हटवाओ तो हटवाओ यही लागे। ठीक बा भैया, 2 दिन के टाइम दे दा, हटवाए लेब। हाँ, सचिन भाई मेरे सही कहा थे, तू ऐसे तत्काल आज ईटा हटवा लिया। अरे भैया, हटवाए लेब यार, काहे परेशान है यार भैया, ओका आज 2 दिन के टाइम दे दा भैया, हटवाए लेब। तुमका पता बा आजकल गाँव के माहौल, गाँव में जे मूत देते, उ भियान के कहा तू जमीन हमार है और तू सचिन भाई खड़ पे चाहत है। अरे भैया, इतना बड़ा बेईमान ना है यार, जितना तोहरे सब आज तैस में बतावत है यार। अरे काहे ना आया इतना बड़ा बेईमान? अरे काहे ना आया? हटवाए लेब भैया। तो का कहिया हटोइबा? हटवाए लेब 2 दिन में भैया। उ राजनीति हमें अच्छी तरह से पता बा, उ सोचत है ईंटा धरत को 2 दिन बाद ओका छकाए लेब। तू कहे का चाहत है भैया? हम बेईमान हई? हाँ। हाँ? हाँ। बेईमान हई हम? हाँ। अरे तोहरे तीनों जने इतना तैस में बतलात है, सीधे सीधे चला जाना, ठीक ना खाए अब। नहीं, काव न ठीक खाए, 30 मार खाबा है बहुत तो। चला जा, जा, 30 मार खाना है भाई, कहा था 2 दिन में ईंटवा हटवाए ले, तोरे सबके ज्यादा नौटंकी आवत तू बा। सचिन भाई जमीन हड़पे चाहत है। अरे जमीन ना, चला जा, कहा था ठीक न खाए भाई। ठीक न खाए, तू अकेले है, मैं तीन जने हैं। तीन जने का कह लेबा? का कह लेबा? कुछ कह लिए। अरे, अरे सारे, ओ मार के अरे बाप, अरे। अरे सारे, ईटा ना हटे, जौन करे कोई कह लिया सारे। अरे मार फोड़ डार। अरे भाई सचिन, आज तोहार ईटा ईटा रह जा, तब उठान हमार गोड़ो टूट रहा होता है। अरे बच गया ना, आज बहुत दिन का। का बच गया, कमरिया टिया हो जाए लागत भाई।